यार, ई हमार अंडवा बहुत छोट छोट फरत है, अबकी पता ना कैसे। हमका लागत है टोनाए ओनाए देत गए, नजर लाग गए। हैं? बड़ी परेशानी है। बिस्कुटो ठीक है, हमें लागत है, ई डरिया हमका लागत है तूड़ लेहे यार। ये डरिया में के बिस्कुटवे ना रहि गा, भाई कलिया देख बिस्कुटवा है। अबहिन कम मीठा है। अलिया उलिया देख ली, यहीं लागे। अलियो हमार लगभग ठीक है, लेकिन अबहिन सही मोटान ना है ना। फरी तो है। हाँ, इनका चोरन कहाँ चोरी में आग लग जाए। चाचा जयराम। चाचा नमस्ते। हाँ चाचा, नमस्ते, नमस्ते। घर दुआर भुलाइन गा जब से बगिया रख ले यहाँ। बगिया रखे यार हूँ। अरे भैया का बताई, इतना चोर लागत है, इतना चोर लागत है। अंडा हमार जितना फरा रहा, बड़ा बड़ा कुल तूर लइ गए। आए, बिस्कुट जौन है वह देखा, ओमा दवाई वाई छिड़के रहेन है। बिस्कुटवो हमार वह डारी में के, पुरबवारी में के कुल तूर लइ गए। अरे तो दुनिया में चमत्कार सबसे पहले तू आविष्कार करे, यहाँ तो आदमी चुराए ना। बिलायसी है का? अरे भैया का बहुत दूर से पेड़ लाए रहेन है हम। अरे हमरो सबका बता दे, ले आई। अमेरिका से लाए रहे हैं। ई अमवा अमवा के पेड़वा दे, बिस्कुटवा उस्कुटवा के पेड़वा बा हो, देखा कौन बिस्कुट आई? अरे भैया, पार्ले आए। पार्ले? तुका चॉकलेट वाला लगवावे के रहा। नहीं यार, वही बहुत महंग पेड़ रहा। नहीं, बहुत पुरान है वो यहाँ। हाँ भैया, ये अलुइया में दवाई वाई छिड़कवावे का है, फरी है बहुत बर्मा बढ़िया। बीज भंडार खींच ले आवा, हाँ। वैसे कम बड़ी अमन। चला, चला, सबको पानी वानी पियाई, चला, आवा। यार, ताजुब करे वाली बात यार। हाँ। गजब के। अंडा। आवा भैया। 2-4 बीघा में होए नो भेकरा। आवा 2-4 बीघा में बगिया होए नो। हमार केलो पता ना हो, वहीं बोए रहेन निचवा। वहीं पता ना है। केलवा तो ऊपर होत, निचवा कहाँ? जामत तो है। नहीं, वह बोए ही भैया, देखा। अब सुने, दो चार टाली निकली उकली रही। टपिया, टपिया भैया, कौनो जौन है पेड़वा रतिया में चुरा लेगा, छोटे भरे के रहा, वही केलवा है निचवा, जौन है, जौन पता ना, ओमा परा वरा है केला कि ना है, बोए रहेन। अंडो हाइब्रिड है का, काका? हाँ दिलायसी भैया। है, दिलायसी है। अब देसिवा? हाँ, हाँ। देसी है। बढ़िया अंडा होता है। केलवा जौन है, ओमे कुछ है नहीं ना, कुछ खोद वोद के देख, खाई अरे यार, आवा देखाई। यही पेड़वा है का केलवा के? हाँ। खोद तो यार, रहा जो तू ना हाथ लगाओ, नहीं पता चले। भुसावल वाला है ना? हाँ। भुसावल वाला है। देखा, ई पेड़ बचाए रहे, यही में होत है। अच्छा। क्या? अरे, अरे यार, सही तो है। तो पक्का केला यार। ले, देखा, बढ़िया भा है। एकदम अजूबा है यार चाचा, ई तो। वाह यार चाचा, देखा, देखा। धन्य हो चाचा यार, कसम से। अगर अमेरिका वाले जान गए इनका, तो ये बचिहैं ना, लेके चला जाए। बचिहैं ना, टैक्स वैक्स पड़ सकत है। उठा ले जाइए इनका। अरे, देख इतना आविष्कार के करे भैया, नवा नवा। अरे भैया, ये सब जान ला, जू चला जाता है, रखावा, रखावा। हमरे योगी चाचा जान जाए, मोदी चाचा जान जाए, इनका छेक लिया घर दुआर। ले खावा, देखा तू। हाँ, थोड़ा मीठ। देखा किलो। ले फलाने। अरे खा, खा। चेक कर, चेक कर, चेक कर। अरे खा ले भैया, ये बहुत अजूबा केला है, जौन अरे भैया, पेड़े के केला ऊपर के खाए या जमीने के केला खाए, हाँ। देखा। चला तो सबका पानी वानी पियाई। सही बात, अगर मोदी बढ़िया है ना? मोदी चाचा जान जाइए तो घर छेक लेंगे तार, चाचा। स्वाद है यार, स्वाद है। अरे भैया, बहुत मीठा है। तोरे सब ऐसे दुआ के रहा, चोर चारी थोड़ा बतौबे तो साथ देहा, गोहार वोहार लगाऊ रात बिरात तो। हैं? एक नंबर के है। हाँ, ये कहीं रहे जब है, जैसे केहू आए आवा गवा तो कहे कि पेड़वो कौनो उचाट यार, हमें सोचे वाली बात है यार। सही बात यार, महेश चाचा। भैया। चला बच्चा, सबका पानी वानी पियाई, आवा। आवा। चला। और चाचा, हेलो। हाँ। और यहू बात यार कि साहब, मतलब है कि और मतलब कुछ व्यवस्था व्यवस्था करा, फिर ना का मतलब है? औरो कुछ देखा। नमस्ते, नमस्ते। और भैया? और भैया? हाँ, राजू, का होता है? कहाँ काका बगिया दिखावे के रहे का? हाँ, तू रहबे ना करे हुआ। नहीं, हम यार, तू ही यहाँ देखभाल करे खातिर न हो। जा वही पेड़वा में से बिस्कुट जौन है, तू लावा, इनका पानी सानी पियावा। बिस्कुटवा, अंडवा थोड़ा सही लागत, आमलेट, आमलेट बन गया, चाचा। बा यार, बिस्कुटवा जौन है, पेड़े के बिस्कुट है भैया, खाए के चेक कर लिया जाए, रोज रोज ना मिले। बिस्कुट तो मिलबे करे, पहले पानी पिया दिए, का पहले पानी पिया हाँ, जा बिस्कुट से दो चार ठे तू ला। हाँ। बहुत जड़ा। और हाँ, जा जल्दी जा, पानी वानी इनका फिर दी। ठीक। अरे भैया। हाँ। ऐसे देख लिया, अंडवा जौन होए, बड़वार वही तूरा पेड़वा में से। कै ठी? अरे, दू तीन ठी ले आया, दू तीन, आ जौन छोट छोट होइए बतिया ओका ना तूरा। ठीक है, ठीक। हाँ। तूड़ी फालतू या, ई तो झर गा है बिस्कुटवा। दुइ चार ठी मांगे रहे, दुइ ठी होइगा, एक ठी और तूड़ ली। कौनो चुरा ले जाता है का बिस्कुटवा, कम होइ जाता है ई तो। होइगा तीन ठी, चार मनई यहाँ हो, ई तो होइगा। अंडा मांगे रहे, बतिये बतिया तो है नहीं, बड़वार तो है हो दुइ ठी। अरे बड़ा मजबूत है। अरे, एक ठी चुई गा। ई तो फूट जाता है हो, चुई चुई। अलुइयो ले ली, नहीं पे अलुइयो मंगा ली, अलुइया तो फरी है हो खूब। और बड़ा मजबूत है यार ई तो। अरे, चुई चुई जाता है, पाक है सब अलुइया, अलुइया। आवा, चला। नाही, नाही, एक ठी अंडवा तहा ढेर पाक गा रहा है, देखा चुई के फूट गा। हाँ यार, ला एका पकड़ा। ध्यान ना दे होवे। ला बिस्कुट पानी पिया तोरे सब बताई। बिस्कुटवा दे इनका, हाँ। अजूबा बिस्कुट आ खा तोरे सब। ये बड़ा नरम बा हो। हाँ। हटा, हटा, तो सबका ताजा ताजा बिस्कुट और ताजा ताजा पेड़ के जौन है आज आमलेट। छोड़ा, एकर स्वाद देखा, स्वाद खाली। आज आमलेट खाओ। हटावा, आलूयो डाला, भूजा ना एका। हाँ, बस ताजा ताजा ओका पेड़ के हटावा, है। करहिया, करहिया हटावा। जिंदगी में खाए ना होबा तोहरे से। ना, वही कहते ही, अगर काहे उल्ट देत है रे? चाचा हो, ऐसे सबका बुला बुला खियाया ना। नहीं यार। पता चले पेड़वा वेड़वा गायब हो जाए तहार। अरे, वो तो तोहरे सब आपस के मनई है यार। एका पकड़ा काका। हमार जानत है, आज कलयुग चलत है। ला, खा, खा, खा भैया, खा। जाने, तो आपन मनई है यार, सबका दई देत ही, बनाई के खवा देत ही। वाकई में यार, मजा आ गया यार, रामू। हाँ यार, एकदम। भैया, पेड़े महेश भैया, एकदम मस्त है। चाचा, ओके का कहत हैं, पंकजवा के बहिनी के सदियो पड़ी बा, तो कहे रहे कि अब ये बहुत अच्छा है एकदम बिस्कुटवा खाए में। कुछ कहे रिश्तेदार उश्तेदार रही हैं, पूछा। अरे अबहिन उतना ना भाई। लेकिन होए अबहिन ना बा ना, वही दिसंबर में पड़ी बा। तो थोड़ा ध्यान दे रहा है, ठीक अपने है। आदमी है, काहे कि स्वाद में बहुत अच्छा भाई। पकड़ा है भैया, चला अंडा बनावा। तेलवा कौन चीज के आई? अरे, ई मूंगफली के आए। वो देखा, मूंगफली पेड़वे में है तोरे का? हाँ। अरे बाप रे। तेलवा के पेड़वा भैया हो, हरिया लगाए ही। वो तो नहीं दिखाया हमें सबका। दूर पड़ जात का? तो कितना तेलवा डाला था? ऐसे हाथ पर गजब है। बस। महेश भैया। भैया, भैया। लकड़िया, लकड़िया। अरे। नमकवा। अंडवा चुई जाता है, पहले एक अंडवा। नमकवा तो लावेन का भूल गए हो। जा, ला, लगावा यार तू। चाचा, तू अंडा खियावत है, का करत है? अरे यार, अब्बा देखा, ताजा ताजा पेड़ के अंडा है। ओका तो यही मार तो में से बाबा ही। चली देखी चाचा के जौन है, ताजा पेड़े के अंडा खाए वाए के। देखा, ये आमलेट है भैया। हियाँ सब तुका आयुर्वेदिक चीज मिले। नुकसान एमन दवा दवाई कुछु ना। ये में सब ताकत बहुत होता है। बहुत ताकत होता है। अरे भाई, एकदम कहा था सही। हाँ। देखा, बुढ़ापे में जवान देखा। अब आजकल जौन निकलत है अंडे उंडे, सब सिर्फ ओमा झोले मेल बा सारा, और कुछ है वाए ना। छोड़ा, इनका कहूँ कह सकत 80 साल के हैं ये। चुप रहा भैया। नहीं, नहीं, लागत नहीं भैया हो। सब अंडा, बिस्कुट, अरे भैया, पूरा मनई है, 2 बीघा में पूरा अपन उकर ले हैं। बताओ, बगिया, इतनी अच्छी अच्छी बगिया है, बताओ, हमारा बिस्कुट है, सब कुछ है। बहुत दूर दूर के मनई हमसे मिले आवत हैं। आए रहा होइए तो कुछ आए माए कि ना, और केहू आए कि ना, थोड़ा। यार चाचा, हमरो सबका बता देते कुछ उपाय। का, कौन उपाय बताई भैया? पेड़ अमेरिका से ला रहे हैं, काट के दे बता देते हैं। भैया, दे ना पाऊबा बहिन, हम खुदे उतने हमें सब जाए कैसे पाऊबे, पहले ही बतावा। काहे हमार डरत बाट्या? नहीं लकड़। भैया, हम यूपी के ही, यूपी में सब होई गए। हाँ, वो बात तो सही है। लेकिन अबहीं तक जौन काम करत गए सब, ओसे लाख गुना काम तू करे बाटा, वह सब का हुए अमेरिका, अमेरिका वाले सब देखा सिर्फ। लेकिन तू ही तो कहा अमेरिका से लाए हैं। हाँ चाचा, तू ही तो कहा अमेरिका से लाए हैं। अरे वो तो झूठ है बोलत। पहले निचोड़ मतलब कुल मिलाए के हमें सबका चूतिया बनावता कि इनका सबका पता ना चले। हाँ यार देखा। छिलका ना है, पत्थर आए का छुआ। हाँ, हाँ। या, फूटे ना या, या। मतलब यही मारे नहीं बतावे चाहता कि हम सबका पता ना चले, हम सब ना लगाए ली पेड़ छोड़ा नहीं, हाथ हाथ बार देबा अपन, छोड़ा तू। अरे भैया, रिश्तेदार है, कहाँ जब कम से कम खवाऊ, जहाँ जाइए बताइए तो यार। घर है इज्जत भरे जंगल में। नहीं, इज्जत तो बहुत बढ़िया भाई, बिस्कुट खाए में कुछ मजा आएगा। और वो पार्ले बिस्कुट आए, बढ़िया बिस्कुट आए। ये देखो, पियजिया उजिया रख के रहा था का? हाँ भैया। अरे ओकर है तो डाले का। प्यजिया उजिया? अब यहीं अपन भूज बनाई ली थे, कहाँ जाब घरे? घरहू नहीं जाते तू? नहीं भैया, सब तूर ले जाइए अगर चला जाब तो। रतिया में कैसे रहा? रतिया में कैसे? रह जाई थे रतिया में भैया अपन। अकेले? हाँ। हम चला जाइत घरे, इनसे कही चला, ये चलबे नहीं करते। कहा हम यहीं रखाऊ। ए, जरत बा यार, जरत बाटे। चला, एक ले, निकाल। राजू, जरत है भैया। देसी काम है सब यहाँ। विदेशी वाला माल नहीं ना, यहाँ सब तो मटिया के सुगंध रहत है भैया। हाँ, एका चेक करा। खा, अपने देखा। हिंदुस्तान की मट्टी से भा है ई सब, समझा? हाँ, खा, खा, खा। सोना, ई सब सोना, ई सब सोना। खाओ का चेक करा। सोना में हीरा पैदा होत करत है दादा, कसम से सैल्यूट बा ऐसे आदमी का। खा, हमारे सबके रोज क्या, खा, खा, खा। भैया, रोज ले, उठावा दादा। एक दिन में 10 अंडा पैदा होता, मतलब रोज खाए ना हो, ताजा पेड़ के अंडा। हाँ। अरे, सब मजा आ गया। हाँ। जरा तो है। ताजा पेड़ के अंडा खाए ना होबा भैया। ये महकत बा। अरे, तू खाबा यार। खा, खा, खा। हाँ, यही महकत है यार, ये भैया। ये महकत है, सब बिसाही मरा, सब महकत बा। महकत है भाई, तात है। सबके हाथ चूमा जात, इनके और कुछ चूमत मन कहा था। क्या अंडा बना है? हंसा ना, इसे पौबा ना। ये तो देखत ही। अंडा है। अच्छा, कल फिर आई चाचा? नहीं, अब कल ना आया भाई। कब मिलबा फिर? अब फिर बतउबे। अच्छा, बतउबा? हाँ। फोन करके बता देंगे। वो डंडवा ओमा फरे दा बहिन, बतिया लाग रही, दवाई वाई मरवाए ही। हाँ। नवा साल में बढ़िया पार्टी दे बाटे आवे वाला, तो एडवांस में दे बाटे, तू पहिले से दे दिया चाचा, सैल्यूट आ, गोड़ छू ली, ए देखा या, चूम ली। हाँ भैया, सब तोरे सबके आशीर्वाद है। नवा साल। हाँ। हमरे सबका कौन आशीर्वाद है? हाँ। बुजुर्ग हैं आप, इतना बढ़िया बढ़िया बनाए बाटे, सब कुछ देखा था, पूरी विरासत खड़ी करे यहाँ। हाँ। नया साल आवत बा, ओके एवज में इतनी अच्छी पार्टी जिंदगी में ना देखे के मिली है, वो यूपी वाले। बतावा महेश भैया। बिना नमक के इतना टेस्ट आवत है, बतावा। नमको के खेती कर दी है, चिंता ना करा। इनके अंदर इतना हुनर बा। नमक सब पानी सुखावा देते, बोइहे, देख लिया, वो पेड़ जामे। हाँ। चाचा। बस जुगाड़ में लागे चल ही। दे बिन चाचा। चलते हैं सब, धन्यवाद। चला। चाचा चली फिर, नमस्ते। फलाना बराती जाके ए काका, हाँ। केलवा ना खवाए इनके सबका। खवाए रहन केलवा, खोदत रहन। भैया बस। ठीक है। अघाए गए बहुत। मजा आएगा। चला, चला, चला। फिर आवत जाया। चला दे, पहले। फिर कब हो जाए? ठीक है, चला, चला, चला। ए भैया। हाँ, एक हम ले जाके मांज देते ही, तू काहे ओका छोड़ा ओका तू। चल। चला, आवा, आवा, चला। बहुत बढ़िया। लठिया का कह डाया?